यही गाँव लगाई हो का? हाँ, यही गाँव में साहब लगाओ, एक मरतबा हम आए रहे हैं। हाँ। तो कमाई धमाई बहुत बढ़िया होइगा रहा। अच्छा, अच्छा। और दीपावली के दिन है, हाँ। खर्चा पानी निकाल लिया जाए साहब। तो उससे पहले जे जेई साहब रहे, हाँ। वह कमाने रहे, यही एक घर है साहब। दीपावली खर्चा हियाँ निकाल लिया जाए। अरे तोरे दीपावली चक्कर में दिवाला ना कम। अरे साहब, तो अभी नवा नवा एक गाँव में आया हो ना? नवा नवा तो खैर अइबे किया। हाँ, तो अगले सलिया जब हम लगाए चटनिया, बहुत बढ़िया कमाई भवा रहा है। अच्छा, अच्छा। और यहीं ठौरे है, चलो दूर ना है। और चलो हम बात करी था ना, भाई कमाई होइ जाई। तब ठीक है, चल। और का? अब का बताई? ये गौवा में सब जाहिल है। हाँ? और जाहिलो जाहिल है। अच्छा। जौन मांगबो टन से मिली। तब तो लागत है आज दीपावली कमाई ही। हाँ, सिर्फ हड़कियावे के देरी है। तो हड़कियावे में तो हाँ, हाँ। पहुँचित है, देखो। ठीक, चलो। पतरका भौजी, ओ पतरका भौजी। अरे साहेब, तू अभी नवा आया हो। हाँ। अरे हम बहुत पहले जानित है। तो घर में हला जाते। अरे नाई साहेब, केकरे कई लड़के हैं, यका हम बताई दी। आओ, ओ पतरका भौजी। का हुआ भैया, का हुआ ला? अरे साहेब, बस रुका रहो कि। अरे ये साहेब आए हैं, मीटरवा कहाँ लगा है? वो आदे वहीं लगे, लाइट चेक करे आए हो का? हाँ, हाँ, लाइट चेक करे वाले हैं। हाँ। चेक कर ली, तनी कुर्सी उर्सी दियो। हले कुर्सी। डिलिया छोट है, का करी? हाँ, हाइट तो छोट है, नहीं पहुँचबा। चेक कर ली साहेब, तब बताइए। हाँ, हाँ, साहेब, हाँ। आप ही का घर है? हाँ, हमार नहीं तब केकर है? अरे बाप रे बाप, का दादा। का भा भैया, कै रुपया आवा बिला? अरे भौजी, अब तो तुका दिए ही पड़ी। का दिए पड़ी? दहिजरा पुतऊ नहीं का, तोहरा तमीज ना है बोले का। गाड़ियों चार्ज कर दियो, अब तो और देख पड़ी। का और देख पड़ी? अरे हम रहन तो मान जाते हैं, अब साहेब आए तो दे ही पड़ी। कौन चीज दे ही पड़ी, बताइए कुछ? अरे बकायवा जौन तहार है। का बकायवा है? जो बिला बकायवा है, ओका देख पड़ी। हाँ, तो बिला का पैसा दिया। हाँ, पैसा, पैसा दे। हाँ। तो का ओकर बोलत तमीज ना, देखा तो कौन मेर बोलत है? साहब, 2,36,000 है। 2,36,000? हाँ साहब, अब तो इनका दे ही पड़ी। देख रे चिरंगना, इनके आरसी डीसी काटे दी थे और जब तक देहे ना तब तक लाइन जुड़े ना चाहिए। हाँ साहब, हाँ ठीक है, मगर साहब रुक जाओ, साहब फिर से मरता पूछ ली। भौजी का कहा तो आरसी डीसी कटवाई जाए कि देबो? ई कुल का कहा था साहब? बता बे। अरे भौजी, पैसवा, ई सब शॉर्टकट है बिजली विभाग के, तू ना जान पइबू। हाँ, तो पहले बोले के चाही ना। वही तो कही थे। तब काटी के देहो। का बे उल्टा सीधा बोले, सही समझाओ ना बे। खाता हमार गाँव, हमार घर होए, समझाओ सही से। सुनो भौजी, सुनो, अरे साहब समझाई दो, सुनो। हाँ, हम पैसवे लेन देन के बात करते, बिजली विभाग में गुपचुप हो काम होत है। अच्छा। हम चिल्लाई देते, हमें रुपया दे दियो। भाई बतिया बार बार कहते, देबो कि काटे, देबो कि हाँ, तो पूछो साहब से, कै रुपया भाई? साहेब, हाँ। बतावा जाए। कम से कम आधा तो देख परी। साहेब, ऐसा गरीब आदमी ही साहेब। अरे, घर तो ना लागत कि इतना गरीबी है। बतावा जाए, तुम जोन दवाई दी। अब भैया, इन्हें आधा जमा करे पड़े, कम से कम कुछ नहीं तो 50,000 जमा करे। 50,000? हाँ। अरे, ठीक है साहेब। देख बे, पैसा का मैटर है। साहब। और रंगे हाथ पकड़ जियो। हाँ, साहब। उनसे बोल दे कि अंदर में देख परी। अरे, दी है साहेब, दी है, जो कहा भी है। भौजी, बात बात ठीक है साहेब से, सब सेटलमेंट करवा ही दिया हम। अब जाओ, अंदरवा दे दी। देखा साहेब, तोहरे सबका इरादा सही ना लागत, हाँ। ये खड़ा रहा, हम लइका आई था अंदर से, चौखटो खड़ा रहा, हम जाके लइका आई था, पैसा दी था। साहेब, आज तो कमाई हुई गवा। कहल तुसे गौवा में यहाँ कमैया हुई जात है। बे चूतिया नहीं के, अब बहरवा जैसे पैसा की नहीं, रंगे हाथ पकड़ जियो। ये दिवाली ना, दीवाला निकली। नहीं साहब, अब बंद के जाइयो हथकड़ी में। काट सारे केबल काट बे। रुको साहब, रुको, बताइए। केबल काट, केबल काट। काट बे, जल्दी काट। अरे, अरे, रुको, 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 भौजी, रुको साहब। अरे, यहीं बाहर में लेबो, अरे, साहेब का बदनाम कराए, नवा नवा आया है। घर ही में दे दो, घर ही में यहाँ, वहीं होई जाई फिक्स मामला। और का? नहीं, काटो यार, काटो यार, साहब, काटो यार। अरे, गरीब दुखिया साहब बताए देते। भौजी मान जाओ ना, केबलिया कट जाई, अब अंधेरे में रहबो, दीपावली दिवाला हो जाई, बता रहो। पैसा तो दिए कहीं यहाँ। तो वहीं दे दियो ना, का चिल्ला, चिल्ला, देखो, चिल्ला, चिल्ला। हाँ, रुको साहब, रुको। अरे, पैसा काटो यार, अरे साहेब, अरे साहेब, बस 2 मिनट साहेब। अरे पैसा ली है क्या और कुछ ली है? दो, मान जाओ, बतिया कही थे, जाओ घर में दे दियो, अब बवाल हो जाई। ला तो आ दिए था। फिर नाई माना चुका है। ए यार, ज्यादा बात मत। साहेब, 5 मिनट समय दो साहेब, 5 मिनट। मान जाओ ना बे, कट जाई अब। पैसा लेबो कि वैसे जाए परी तोहरे सबका? अरे चिल्ला, पैसा ना चाहिए। आज साहेब के नौकरिया ऐसे कैसे लाइट काट देबो? रुको साहेब, मान जाओ साहेब, मान जाओ साहेब, रुक जाओ, जाओ तो दे दो, घर में बतिया नाई माना चुका है। का नहीं मानी से बतिया, लाए तो हम दिए पैसा। चिल्लाओ ना, ज्यादा बात मत करो। एक काम कर, तार काटे दी थे। रुक जाओ साहब, रुक जाओ, इलाज जमा कियो तो पता चली। रुक जाओ। का पता चली? साहब। लइटिया कैसे काट दिए? बतवा लो आसान भाषा में, ये तो हम खुद जाए काट देबे। वो साहब बताई थे। क्यों चिल्लाए ना यार, हमरा सब पे काटो यार। रुक जाओ साहब, कुछ हम ही काटी का? अरे भौजी, अब्बे तहार दिवाली दिवाला हो जाई, कट जाई, अब्बे अंधेरे में रहबो अब्बे। वहीं जाओ, गिन के दे दो, पैसा का मामला है और का। भेजो। जाओ साहब, जाओ, जाओ, जाओ साहब, दे दो। करा देखा कर, कोई हमरो खर्चवा निकाले रहे। देख के उधरे चप्पल वप्पल पहिर के टैलिया ला गया है। हाँ? बिजली वाले होई। बिजली वाले? हाँ। का है, कितना मीटर है, का है बताओ? आराम से बोलो, फनफनात का हो इतना तू? तो फनफनाई का हूँ? फनफनात ही हो, देखो बिजली वाले हुई, चिल्लाना ज्यादा। अच्छा। ठीक है, बकाया इतना, ये तो पहले लोग तो लोग अंदर ये कमी है कि दे बाजी ना रही। हाँ। ठीक है? अच्छा। इतना रुपया दिहो तो महीना महीना तो ये आवा 2,36,000, 2,36,000 आवा। 2,36,000 आवा। हाँ। परेशान ना रहो, साहब अंदर वाले लेत हैं। ठीक है। का लेत हैं बे? अरे, फिर का, मारवाड़ी होई गा है भैया। हाँ। लेन देन चालू है। अबे का लेन देन चालू है? पागल हो का यार? का लेन देन चालू है? पागल हो का तेरे अबे? हाँ? जब कह दिया साहेब अंदर लेन देन चालू है। अबे मोर मेहररुआ से का लेन देते हैं साहब? हाँ, कौन साहेब है? कटवाए देते ना अबे तो सुधर जाते हो। और जब तहारे लोग के भलाई चाहिए तो चार पैसा गरीब आदमी यार वार भीख मांगा तो कहते हो जाए। हमरे मेहररुआ के लेके तू बिल का नाम माफ कर देबो? भैया रे, तोरे अंदर भूसा बड़ा है, का बताई, तो साहेब लेत हैं, आवे तो लेके बात कराए दी, तो परेशान ना रहो। बुलाओ साहेब, घर में का करत है, का कर लिए तो बाहरों न ले पावत है। पतरकी, रुक जा, अब उन्हों सरऊ काड़ी था। अरे, तोरे अरे बे, सुन, अरे सुन बे, सुन बे। का करत रहे? अबे सुन तो। अबे, ए, कौन है बे, कौन हो? अबे, रुको, ए, कहाँ ले? का करत रहे हो तुम? अरे, कुछ नहीं करते भैया। अरे, रुको यार, तू, अरे, रुको। भाई, कुछ नहीं करते। सुनो, साहब, साहब, कौन हो साहब, बताओ। हैं, साहब? ज्यादा हैं? भाई, तू तो साहब का? ए, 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 ए। सुनत ना, पहले बात है। फनफनाओ ना, 90-112 बोले बे। काट ले, लाइट काट ले, लाइट काट इनके, इनके लाइट काट। लाइट लगा, अरे यार। जाबो, हाँ। सुनत ना, लाइट काट ले, इनके लाइट काट। बताओ ना इनके। सुनो बच्चा, अभी तो छोड़। 2.5 लाख भरे तो पता चली। ते का देत रहे सका, हाँ? इतना ज्यादा पैसा आ रहा है, तो हम का नौवा है कि नौवा खा के लाइट काटो यार। साहब, सुनो, लइटिया कटी साहब अब, हाँ। सुनो। माड़वारी तहार करवाए दे रहे हैं, 2,36,000 रहा है। अच्छा। साहेब से कहें, "जाओ साहब ले लो," सब पब्लिक बाहर ताकत रहे। अच्छा। अब तू साहेब से अकड़ गए हो, बाहर से डीसीओ कटी, 3/36 के रसीदियो कटी, और बाकी तू जल्दियो जाबो, अबे लइटियो कटी, अपने मेहरुआ से नाय पूछो, अरे तो सारे तू कहूँ ना मार सारे कहिया मारो यार, के लाइट काटो यार। अब जीवन में ना लाइट पइयो, जीवन में ना लाइट पइयो। हाँ, आरसीडीसी काट दे यार। काटो, तू जाबो मेहरुआ घर में लेबो, अब समझा, समझा। अबे इनका हम अबे लगवाए दे साहेब, अबे। भला एक कौने घर बुलाए ले यार? पैसा, पैसा पूछो जाएगा। का ते देत रही साहब? 2 लाख कुछ। अरे, अगर नमवा बताओ, सारे के नमवा काट दे यार। साहब, ले लिया, तो पब्लिक जुटा रहे। लाइनिया काट दे, अगर नमवा बताओ, हम आरसीए काटी यार। आरसीडीसी काटी। कुछ कम उम कराए रही हो का? और का? चल सारे, हट। को साहब एक पूरा लाइन काटो यार। साहब, इनका समझाए जी कि हमें जाए बाद इनका छटपटन परे, रतिया में ऐसे, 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 ऐसे करे, ऐसे चलाओ जान। तो को बताइए। ना जान पाए ना साहब। 2,36,000 तार बकाया रहा। पूरा पैसा जमा कर। 50,000 रुपया बंद करवा। 50,000। सुनो, अब तार दिहो तब जाने पैसा। लो साहब, तार मेहरारू पैसा लेके आई। गुस्सा हो ना, गुस्सा हो ना। गुस्सा का नहीं, ऐसे कैसे मार दिए थे? रुक जा भैया। ना जान पाए साहब कि तू काव लिए थे मेरे बकरा में यार। सुनो। ना जाने तो रुक जाओ साहब। पूरा बात नहीं बताया ना साहब। साहब, बताइए साहब, बाबा साहब पहले हमें का जेल, हम कह रहे काम होते ना माना साहब। अब तू गयो भैया, तहार 50,000 डन होइ गया रहा है, अंदर जाते पैसा साहब लिए। अरे साहब, कुछ करो। अरे साहब, गलती हो गई। हम ना जान रहे कि साहब हुए। अरे हम अरे साहब, हुआ बताए के बाद जेल कराई। अब हम बिजली विभाग से बंद कर दिया। बतावे नहीं चाहिए कि साहब अंदर वाले। काटे तो साहब लागे रे, साहब चूतिया है साहब। मिटाई दे, जब जाना है कि साहब से 50,000 पता ही रहा तो तुम्हें पहले नहीं बतावे चाहिए। पब्लिक रहे तो कहते अंदर में दे दिया, बस अब देखिए तो कहीं इनका बगलिए, बगलिए सही से पकड़ाई देती हूँ तो वहाँ जाके घर में यहाँ लिया दिया। खड़ा दिया था इतना पब्लिक। हाथ देखियो, भरो 2.5 लाख का के। मिटाई दियो दादा मारी तू।